आज कोइली भौजी बहुत सुंदर लागत ही। हो लियो, कहिया नाई सुंदर लागित? रोजे तो सुंदर लागित है। एकर मतलब नाई सुंदर है, तब कहत हो आज सुंदर लागत ही। हम तो अपने आप का बहुत सुंदर बनित है, बरोबर से एकदम से हमार चेहरा है। सुंदर तो हइये हिउ, तब तो कहत है। आज तो मंगलसूत्र उत्तरो पहिने हू, लागत है कहूँ लंबा। टोक दिहु छोटकी काकी, टोके के नाई चाही, जब कहूँ जाओ तो कहार दिही। भाभी, सुनाई दो गनवा। बाबू रे, गाना वाना हरदम ना सुना कर। और एक दाई भौजी, एक दाई भाभी, एक धारम बहाओ, चाहे भौजी कहो चाहे भाभी। कहाँ जाती हो कहूँ लंबा? पूछी दखिनहा, बतावत नाई हिउ। जाइत है डंगडराइन लगा। एक दाई कहे रही बिचवा मा चली आयो दिसंबरवा जब लागे लागी, तो देखो नवंबरवा बीता, दिसंबरवा लागत है, तो एक दाई चेक कराई ली। कराए आओ दुलहिन चेक, और जुरते बताओ हमरे लोग का जैसन होई, मना लाग रहा था। भौजी, लाला होई जाई तो हम ही ढेर खिलैबे। होए दियो तो खिलैबो काहे नहीं, सब है खिलइहैं। हमार वीडियो जितना जने देखत है सब खिलइहैं, वहीं से लकार देबे गोदिया मा। ऐसो कहूँ होत है कि यहीं से लग करबू तो पा जइहैं सब है? हाँ तब, लड्डू खियान अभी जल्दी यहीं से लकारेन, जे जे मुँह बाय रहा तेकरे तेकरे मुँह मा गा, जे मुँहे नाई बाय रहा तेकरे मुँह मा का हो जाई। ते जही हाथ पसारिया रही, तही के हाथ मा यहीं से लड़िका का लकारब। और नाई तो का करिहैं, जैसे वीडियो मा लाला का लइके अइबे, तैसे वहीं से देख देख सब कहे लगिहैं, हे हे, लाला रे, लाला रे, बाबू रे, वहीं से खिला लिया करिहैं। ऐसा कहूँ होत है कि वही? होत है, हमरे वीडियो मा सब कुछ होत है। हे काकी लोग, तोहरे लोग कत्ती कुछ लइ आए बाजारे से? भौजी, हम करती नल्ली लइ आओ, नल्ली। आही झिनकू, तू तो बाऊ हम अपन नैहर हंसवा दियो। हाँ, हम पाँचों अंगुरी में पाँच नल्ली खोस लेत रहे ना, कचर कचर खूब खाई, निक लागे कुरेरे कुरेरे। पाँचों हथों में नल्लिया पहिन के खात रही हो। ओ तब, पाँचों अंगुरिया में पाँच नल्ली पहिन लेत रहे हो, और एक एक नल्ली एक किनारे से खाते चल दी, पियर रे, लाल रे, हरियर रे, ऐसे कुल रंगील रंगील रहत रहा नल्लिया। नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागई, जवन सुख चैन नैहर में रहा, ससुरिया मा ओतना थोड़ा ना मिली। अब यहाँ किया नल्ली पूछत है, बियाह कान एक ठो नल्ली के कहे मिट्ठी गोली ना खाए मिला। मिट्ठी गोली बंद होइ गया अब दादा, हमरे लोग अपने जमाना मा खात रहन संतरहवा मिट्ठी गोली, हउ टेढ़ौआ मेरबा रहे, संतरहवा रहे, और एक ठो रहे ऐसे 5 पैसा का मिले, चार कोन का, लाल लाल उज्जर उज्जर धारी, वही पर हिंचा रहे हरियरो धारी। ऊ तोहरे जमाना वाला चीजिया नाई जानी था, संतरा अंतरा मिठाई, लेकिन अपने जमाना वाला जानी था। नल्लिया तो नहीं है बंद भना बड़की माँ, ऊ बड़की माई तो है बैठल है नहीं। कहूँ कोइली के लड़िकवा इतने बोलैया पैदा होइगे तब का होई? कहाँ नाई, जैसे माई वैसे धिया, जैसे कांकर वैसे बिया। सही हो, मिट्ठी गोलिया वलिया संतरहवा बंद होइ गए, लेकिन नल्लिया नाई बंद भय। हमरे लोग के जमाना में नल्ली रहा, कोइलियो के है, झिनकुओ के, अब जौन कोइली के पैदा होई का वाला है, वहू के। लागत है नल्ली का फैशन नाई जाई। जाओ जेठानी, नल्ली तो जान परत है दादा, पहिने ओढ़े वाला चीज हो कि नल्ली के फैशन नाई जाई। खाए वाए पिए वाले चीज कैसे कही जात है कहूँ? देखत हो ललका जीजी। अब बहिनी, लड़िकई होसवाई दिस कोइली, जहाँ पहुँचाई दिया बाती बाती मा। हमें तो अपन लड़िकई याद आवत है। वह हाल तो सबके है, सब है अपन लड़िकई होसात है। हम केहू का नाई केहू का लड़िकई होसवान है, हाँ। हमरे ऊपर दोष वोष ना लगा है मझिलकी काकी, हम अपन लड़िकई होसात है नल्लिया जब कह दीन झिनकू। अब हमा दोष वोष केहू नाई दिया था, सब है आपन लड़िकई होसाई गए। ऐसन ऐसन बतिये भय। जाओ जाओ, नहीं देर होई तहार, तू आई के सरगे सुतर पता रही लटकी हो। वह तो वह कहिन है कि जा पूछियाओ बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी से कि सबका काव खा खाए। तो आई तो देखी थे बड़की माई है ये नहीं। बताओ जल्दी काकी लोग। बताई दे हो ललका जीजी, काव खाए खाए। अरे अब अलगे अलगे चीज सबका खाए के मन कही तो अलगे अलगे आज तक कुल केहू ला है कि लाई? चार छह परिवार हुआ तो चाहे अलगे अलगे केहू के लइ आओ कि इनका है, इनका है, उनका हऊ। आस्ता नाश्ता के चीज एक्के ठौरा आवत है, वही में कि सब खात हैं। एक चीज कोनो बिच्छे का सब जनी बताई देव। हे कोइली, गोलगप्पा तब लइ आए, 150, 150 गोलगप्पा लइ आए, और वही में सब है जनी अपन खा लेब, और रसा तनी सईगर रसा धरवाई लियो, हम एक गिलासा पियब, हमरे रसा बहुत नीक लागत है गोलगप्पा का खट्टा खट्टा। अरे ददई, लाली चला गए, मुँह में पानी भर गए, होसाते। हे, उ तो रसा हमरे नीक लागत हो गोलगप्पवा क। हे कोइली, एक लोटा कहि दिहो बढ़ती दइ दी। हाँ, बताइ दिहो कि हमरे दुई काकी घर मा ही, जेका नीक लागत है पीहैं। हमरे दादा जलजीरवा जीरवा मिरावा रहत है, खूब नीक लागत है। औ कहि दिहो कोइली पनिया तीत ना करी, तो हमरो संती एक गिलासा पनिया लइया, हमहू पी लेबै। भौजी, नल्लिया ना भुलायो। तहार तो नल्ली हम नाय भुलाब झिनकू, लेकिन हम्मे लागत है गोलगप्पा भुलाए जाए के परी, जान बूझ के। ओ देखो दादा, कैसे मुँह पे कहत ही तो अड़वा तो सही भुलाए जाई। तब जब एक बाल्टी पनिये कहि दिहु सब जनी, तो बेचारा एक बाल्टी पानी खुदे धरे बैठा रहत है, तो पिए भरे कहाँ से दे दी लोटा का लोटा? हम बाऊ ऐसन चीज करो कैंसिल ना ला पाइबे। तब जाओ दादा, जौन तहार मन कही तौन ले आयो। जब पसंद पूछत रही तो पसंद बताई गए। रहाई दियो, जाओ तू बिना पसंद के जौन लइबू सब खाई लीहैं। हाँ तो ऐसे कहो, पसंद वसंद पूछे ही लायक नाई है, जौन मना होई तौन ले आइबे जाई के। ये मोरी मैया, जैसे दाना उड़ गई। हाँ, एक और पसंद पूछत ही और दोबारा बात धो देत ही। आ जाओ ललका जीजी, कुछ ना लाई वाई मटदी में कही बाय बउरही। हमहू के लागत है। आई जाई जो तो कुछ खाए के मिल गए तो हमार नाव बदल दियो कि दखिनहा का कहत रही, हम ओकर हाल जानित है। पूछत रही पसंद, पसंद बताओ तो दी कहत ही पसंद पूछे ही लायक नाई है, अब कब्बो नाई पूछब, ना पूछे। चलो हे ललका जिज्जी, आओ यार मुँह करो, पीस लिया जा हाली से। पीस घस लियो ललका जिज्जी, दादा जान परत है दयू महियात है, घेरे चला आवत है दादा। अब लागत है कि जड़ई अब हर। हाँ, अब हर जाड़ा बाऊ शुरू होई, घेरे लागिन। ई बताओ हो दखिनहा जेठानी, ई चौरा पिसवावत ही बूढ़ा, तो आजे बनवइहैं कि बिहान चौरा पुड़िया? का जनी दादा, हमसे यह कही है कि दुई रोज से चाउर धोए छत पर नाय है, जा बटोर के पीस डारो और चौरा पूड़ी बनावक है। अब ई नाय कही कि चौरा पुड़िया आज बनी कि बिहान। अब आज का बनी पाई, अब बिहाने बनाओ। उहे हमहू सोचित हो, घंटा भर गढ़क परी बस। चलो ठीक है, बिहाने बनी। लाओ दादा, पिसवाए ली हाली हाली, होई जाए छुट्टी मिले। आओ चली रे है झिनकुआ। ऊ कहाँ छोटकी काकी? आओ चला, चलते चल हमरे साथे, थोरक धनिया खोंट लाई और चलो ऐसे दुकानी पर या 2 रुपया के नल्ली तो का करती खरीद देब। चलो तब तो नीक है, का करे कोयली भौजी का गोरब। अब है बउरहवा कोयली भौजी कौन भरोसा, वैसे बकबकाल करेली। जाओ, जाओ, हे दखिनहा, लेकिन सैगर धनिया लाए, तू जब खोटे जाए लू, तो तनिक भर गिन के चार दाना लावे लू। हाँ, सही कहत ही, तनी सैगर लइका आयो डारा भरे, कि नाय कि तनिक भर लइ आओ। हाँ, हाँ, सैगर लाए दादा।